बेरिया की बेरा तुहैं बरजे हो ननदा, बेरिया की बेरा तुहैं बरजे हो ननदा, झुलनी बगिया मत जाओ। झुलनी बगियवा में मलिया बेटउआ, झुलनी बगियवा मलिया बेटउआ, जे लइहैं तुहैं बेलमाय। बेरिया की बेरा तुहैं बरजे हो ननदा, बेरिया की बेरा तुहैं बरजे हो ननदा, झुलनी बगिया मत जाओ। वही रे बगियवा में महारा बेटउआ, वही रे बगियवा में महारा बेटउआ, जे लइहैं तुहैं बेलमाय। चली हैं जिज्जी, चली हैं। घुघुट्टा हौ चली हैं, कहूँ से गावत बजावत। देखत हौ जिज्जी? जाए देव बहिनी, जाए देव, चुप रहो। ओकरे मुँहे लागो ना, अब जो सुन लिए कुछ बोले लागे तब चुप होइ जाबे। जानत हो कितना तेज चिल्लात है, ओकरे मुँहे लाग ना पइबू और झूठे आवत हो एक एक बात कहाए। चला अपने सभे कुछ गाई बजाई जाए, चला, नाहीं तो अब्बे आए इहे कहे कि तोरे सब मार बैठ के बुराइये करत हो। चला कुछ इहार उहार करा तो। जा जिज्जी जा, तू बहुत डरात हू, ओका घुघुट्टा ही का बहुत डरात हू। हम ना डरात हन जिज्जी, हम तंचो ना डरात हन। जितने बाजत हन, उतने बाजत हन, उनसे हम डरात हन, डरात हन ना तंचो। हे बहिनिया मोरे बहुत डर लागत है, बहुत डर लागत है। ऐ देखा तू लड़ाई लागत है। मोहि ले चलो, मोहि ले चलो, मोहि ले चलो। हो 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 हो। हो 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 हो। का हो जिज्जी, दोनों जनी गऊ खदेरुक बेटउआ देखि आयु, एको दाएं ना सोचू दखिनहा क बलाइ लिए नहु चलिहैं। अरे जब से तोरे सब देखत ही हऊ हम्मै ना, तब से जलत ही हऊ। जा बहिनी दखिनहा जा, तू तो एक एक बात करत। अरे काव देख के जलब, काव अइसन बा जवन देख के जलब? अरे देखते हयू, अब आजकल निरहू कमाए लागेन ना, कमाए लागेन। जब से कमाए के कमाए आवत हन, कुछ ना कुछ लइके आवत हन, देखत हो तो सब बर बुतात हो। दोनों जनी एको दाईं बलाए ना पउते हो। कमात है हमार भतार, का जनी केतना जनी क छाती फाटत है, केतना जनी क देखत ही अरिया बगलिया देखित है, छाती फाटत है, देख देख बर जात हिन, बर जात हिन, उन्हन के अमावे ना करत है। देखा जिज्जी, देखा इहे, हम इनके कहत बा, देखा और के का कहे, तो का ना कहत बा, हम इनके कहत बा। जिज्जी, हमरे कौन छाती फाटत बा, इनके भतार कमात बा, चाहे कमाए चाहे उखड़ जाए, हमसे कौन जरूरत बा? नहीं, चुप रहो ललकी, चुप रहो, चुप रहो, ना तो झगड़ा होइ जाए, बातें बतंगड़ होइ जाए। जा दखिनहा बहिनी, तुहूँ अइसन अइसन बात करत हो। अरे के है के कई छाती फाटत बा, के ना सोचत कमाए? अरे सभे सोचत बा, भले कमात हैं, कमाए के चाही। अरे जिज्जी, तू ना जानतू, तू ना जानतू, लेकिन हम जानित है ना। पहिले रहा है कि कहूँ जात बिना हमें बलाए के ना जात रहा। अब देखित है कि दोनों जनी के साथ मिले और निकर जावे। तो आजकल देखत है। का रे दखिनहिया घुघुट्टा ही रही, हम काव कहे रे, काव कहे जन तो बाजे आए। हम काव कहे देख के जरी के भतारे का, एक भतार कमाए चाहे उखरी परे, हमसे का? हे ललका जिज्जी, हे ललका जिज्जी, तनी जबनिया संभार के बोलो, तहर भतार उखरी परे, हम्मे कौन फरक पड़त बा? आहिन ये सबका सराप है, सबका सराप ही है। नहीं तो हम काव कहे न जौन ते बाजे आए, काव कहे तहीं का बताओ? जब गएन तोहरे घर देखेन तै ना रहे, नहीं कैसे बलाई? देखेन है कि ताला झूलत रहा, पता ना ककरे घरे रहू है। पूछ ले जिज्जी से, आए हम तुरंते कहेन है कि दखिनहा के घरे गएन, दखिनहा के ताला झूलत बा, कहूँ गए हैं। अरे चला, चला दोनों जनी के हम जानी थे, जितना दोनों जनी है, दोनों जनी के जाना था। चला जाए देव, दखिनहा के हाथ गोड़ ना बना जाए पइहें कि खदेरू घरा देखे ना है दखिनहा। सिर्फ एक्के बतिया बा, दखिनहा कहूँ अकेले जाए ना चाहतिन, और दखिनहा सबके घरा दुआरवा देखे हैं सबके। हे भौजी हे, तोरे लोग हियाँ बैठा है? अरे जा भौजी, हम कब से तोरे लोग का हेर के आवत है। का है बहिनी, कहाँ करे हेरत रही हमरे लोग का? हे गरहे नहीं के तनी उहे खदेरुआ के बेटवा भवा ना, वही बेटउआ देखे, वही बेटउआ देख के आए नहीं के दोनों जनी ही बैठ के बतियौनी करे लागेन है। और बहिनी कौनो काम वाम ना बा? अरे उहे तो बेटउआ देखे ताई हमहू आए रहेन है, हम कहेन चलो हमहू देखी आई, और देखा थे तो लोग देख देख चला आयो। हे बहिनी, हे दखिनहा ना गहइन, अब वो देखो वही ताई गुस्सा नहीं। दखिनहा के बुलाई लेओ, चली जाओ बहिनी, चली जाओ तो लियाई के, अकेले जाए ना चाहत हइन, और तुहूँ रहबो सथवा तो चली गई हैं। जा बहिनी जाओ, लियाए जाओ। चलो दखिनहा भौजी, चलो, आओ चली दोनों जनी देखी आई, इनके दोनों जनी देख के चली आए हैं, चलो अपना लोग देखी आई। चला चंपा बहिनी, कौनो केहू के साथ बाटे का कि देखे ना है? चला हम देखे है घरा दुआरवा, चला अकेले अच्छा लागत है, केहू के साथे आजकल जाए वही के ना चाही। अब इन्हें जानते हो ना, केहू के साथे जाबू बुराइये बा। हाँ चला भौजी, चला हमहू आवत है, चला। देखियो जिज्जी, देखियो, देखियो हम इनका काव कहित है। अक्को दाईं इनके बुराई बतियाइत है, आपके लगे बैठित है, अक्को दाईं ना बतियाइत। लेकिन देखो कैसे दखिनहिया के, ई घुघुट्टाही दिना भर हम्मे देखे जरत है जिज्जी, दिना भर। का घुघुट्टाही से हमहिन के जलन बा। जाए देव बहिनी, जाए देव, तुहूँ एक एक बात करा थिउ ललका, जाए देव, वैसे जलाई देव। नहीं जिज्जी, मोरे गुस्सा लागत है जब केहू अनायास के बोलत है तो। बिना बात के बतंगड़ करत है तोहरे लोग, तोहरे लोग के और काव कही हम। जाए देव, आजकल जानत हो, पैसा के गर्मी बा, पैसा के बहिनी, जेकरे पैसवा रहत है, ओके इहे बात बा। आजकल ओकरे पैसा होई गे बा। ओनही निरहू रहे बहिनी, बनाए बनाए धरे रहा, खाना ना निकार के खात रहे। ओनही निरहू गए देखत हो, का जानी कितनी रुपया ठेली ना आवत हैं बहिनी, का जानी कितनी रुपया ठेल के धई देत हैं। हाँ जिज्जी, सही कहत हो, हो रुपयवा त हइये, रुपयवा के गर्मी बा आजकल। हे भौजी हे, चले खोए ना, जल्दी जल्दी चला और देख के भाग जाई जाए। तो को भौजी बताई, आज चले खोए एक जगह। अरे भौजी, हम देख के आ हई, जाना थू, देख के आ हई उनके में, वो जौन उनके बाटे काव कहत अजोरवा के। अरे भौजी, अजोरवा के मटरिया बहुत फरी बा, बहुत झूरे लटकी बा। हम कहे चलो झोला लेके चले खोए और दोनों जनी तोड़ के लेके चली जावे खोए। भौजी, लेकिन इनके सबका ना पता चल पावे। अब कल्ले में तोड़ी, कल्ले में लेके आवे खोए, बनाए बनाए खाए खोए। हम कल्हिया ग रहेन भौजी, तुहसे बताई, झूठ ना बोलत हईन। रामो राम भौजी, हम कल्हिया ग रहेन, एक झोला तोड़ के ला रहेन। अब खूब घुघरी बनाए बनाए खाएन भौजी, काल से आज तक। सही सही बहिनी। अरे तब बहिनी चला, चली चलब। अरे इन्हन के बताई देबू त लूट लइहें, इन्हन के बताई देबू ना लूट लइहें और कहू दइहें कौनो बात परी। इन्हन से ना बताई, दोनों जनी चुप्पे में चला तोड़ के लेके आई। हाँ तो भौजी जल्दी से चला, जल्दी से देख के आई तबे तो चलबे। ललका बहिनी, और कुछ बताओ, कौनो मनोरंजन सुनावो। हे जिज्जी, कौन मनोरंजन सुनाई? चलो जिज्जी, चलो कुछ काम कई जाए, यहाँ बैठे ना लायक बा। ई भैया जौन कहानी बनाई थे, जौन इसे हमरे आई याद, वो कहानी बनाई दे थे, जौन आजकल होत जात बा भैया। लेकिन केहू के वीडियो से नकल कई के ना बनाई, केहू के वीडियो से नकल ना करी भैया। सब लोग देखत जा और लाइक, शेयर, सब्सक्राइब कई दा।